2 किलो मुर्गा होइ गवा। हाँ। ओकरी बाद 3 किलो मछरी लिख लेत ही। मछरी नाही यार। हाँ। ओमा कांटा होत है यार। तो फिर चला ठीक है, ओकरे बदले जौन है बकरा कइ लेत ही। हाँ, बकरा। 3 किलो बकरा होइ गा। हाँ। ओकरी बाद जौन है दारू कौन चले? दारू वो महुआ वाली लाओ। हाँ, वो महुआ वाली। चला ठीक है, दुइ ड्रम महुआ वाली दारू होइ गए। हाँ। हाँ, ओकरी बाद कैप्टन लाई गोल्ड सिगरेट कौन रहे बतावा? बीड़ी। बीड़ी, एक बंडल बीड़ी ले लो। चला, दुइ बंडल बीड़ी लिख लेत ही, मान ले हमहू पीत है ना, दुइ बंडल बीड़ी होइ गए। ओकरी बाद बताओ, काहे बने? चूल्हा बने। अरे चूल्हा बने यार, एक हमहू जानत ही, लकड़ी बने कि सिलेंडर बने, ई बतावा ना। नहीं, लकड़ी बने यार। चला ठीक है, 2 कुंटल लकड़ी होइ गए। अरे यार, ज्यादा हो जाए। तो? अरे 50 किलो लावा। चला, 50 किलो लकड़ी होइ गए। ई बतावा, प्याज और लहसुन के लाए? हम ला देब। चला ठीक है, प्याज लहसुन इनके होइ गए जौन है। ओकरी बाद छोटू खिया से ई बतावा, तेल और मसाला? मोनू ला दिए। चला, तेल मसाला मोनू ला दिए। अच्छा, चला ठीक है। आ ई बटुई उटुई के लाए बर्तन? बटुई हम ला देब। चला ठीक है, ठीक है, बटुई प्रदीप ला दिए हैं। हाँ। ओकरी बाद जौन है, ई बतावा, एमा और का मंगावा जाए? एमा? बस बहुत है ना। इतने में होइ जाए ना? हाँ। ई बतावा, हाँ। ये जैसे कोनो प्रोग्राम कइ लीन जाए, जौन है, मतलब कि पार्टी उर्टी कइ लीन जाए, मतलब जैसे नाचे उचे वाला कोनो प्रोग्राम कइ ली, नौटंकी होइ गया या बिरहा कइ दी। हाँ। कि रसियन मंगवा लीन जाए? नहीं, नाच करा बढ़िया। रसियन। हाँ? रसियन। चला ठीक है। अरे बजटवा कहाँ इतना है? अरे बजटवा है यार, तू परेशान ना हो, हम लोन ले लेबे जौन है समूह वाले। चलो। चला ठीक है, पाँच ठो रसियन। बस होइ गया ना? बस, बस। पूरा फुल एंजॉय किए का है पार्टी में। घर दुआर बिकाइ जे, खेत बारी बिकाइ जे, हर कोई दिक्कत ना है, लेकिन पार्टी में एंजॉय आवश्यक।